जीजी, हे जीजी, उठो ई, उठो, चहवा पी लियो। छानि के धरे हन, बस अराई जाई, बा माछी कुछी कहूँ गिर जाई, तब पीहू बदा ना हुई। हम्मा नाई पिया का चाय, पी लियो जा, जेका पिया क होए। हम्मा नाई पिया का है, चाहे माछी गिरे, चाहे माछा गिरे। अब ना रिसियाओ जीजी, पी लियो चाहो, मने तुहू त देखत हो, मने गेदा हरा लड़िका हमरे गोदी में है, और ठंडी महीना में उठ के माजो धोओ बनाओ, तब कहूँ चाय पानी बारो चूल्हा चक्की तब हुअत है जीजी, कि ऐसे होइ जात है। सुबेरा में चली गएन मंदिरवा पे तनी भर दर्शन करे गालापुर मंदिरिया पे। अबहीं नहीं आई था जुरता आई के देखेन कि जीजी सूती हिला, एक घूँट चाहवा दई दियई, अब पी लेना हमरे जीजी के खराई होइ जाई। हाँ? काहे खाली मंदिरवे गयू? काहे खाली मंदिरवे गयू? धोबहा चली गई होती, चौखड़ा चली गई होती, कुनगैया चली गई होती, सहियापुर चली गई होती, डुमरियागंज चली गई होती। इतना दूर तुहूँ जाके सैर कई आवे के रहा। डुमरियागंज तो सहियापुर तो जाही के रहल जीजी, लेकिन का करी, पैसवा दिहे होती तो और तू दूर तक तनी चली गए होई, तो पैसवा ना रहा, कहाँ से चली जाबे? न रो लाला, न रो बाबू, न रो। देखत नाई है, तब से यहाँ हम लड़िका लिहे बैठी हन, और चाय बनाइत है, खाना बनाइत है। हमार लड़िका तब से रोवत है, केउ पकड़वैया नाई है, एकरे नाई नाई केउ कहत है कि ला लड़िका पकड़ ली, खाना बनावत तो बनाई लिए। खाली बोली बिंग तोहरे बहुत आवत है जीजी बोले। हाँ। हे सुनो, बनाओ और चाहे ना बनाओ, हम्मे नाई पिए का खाए का है, हम्मे खती नाई बनावत ही, बनावत ही तो खात ही, समझियो? और तपता ढेर देखायु ना, बताई दिया था तुम्हें हम। का बताई भैया, का बताई, ये तो सासो का फेल किहे हैं। केउ कही, केउ कही भाई पटीदार हुआ, देवरान जेठान हुआ, यह मेर केहू जेठान लड़त ही, इतना तपता देखावत ही। लेकिन जनते हो नाई भैया, कहा लिन समय बलवान होत है। देखत नाई हो नरियाती ही सूते सूते करे न धरे के। अरे जंगरे में कीड़ा लाग है, कीड़वा लाग है इनके जंगरे में घुन लाग बा, एक तिरे न उसकावे कहो। दिन भर खाई के सूते कहो, खुद थाकत होई गई, मोटान एकदम हाथी महीस वन चली जाती ही। लड़िका तनी भर नाई खुद थऊ पकड़ पावत ही। लड़िका रवा रवा ठंडी में चली खाना बनाई और मंदिर चली गई तो मार बवाल ना थे ही है। हाँ? ए सुना, जबनिया सही से निकारा नाई, अब्बा रखिया लगाई के खर से खींच लिए, बताई देई था। तोहरे ही भर लड़िका बाटे, तोहरे ही भर लड़िका बाटे, हमरे इनके नाई लड़िका रही। अरे हम अपने जबानक बात बताई थे, हमारे जब बूढ़ा रही तो यही बनावत खियावत खाली नाई रहन। हौदी, नादा, घारी, गोबर, खियत बारी, निराई, गोड़ब, भौरब, ये ऐसन कौन काम बाकी रहल कि हम करत नाई रहन। तोहरे घर खाली वही बुझकाई के खाना देख और बनाए के नाई दई दियत रहन, वही बड़ी उतानी है। पूरे घर भरे कपड़ा लत्ता, लड़िका से लइका बच्चा, हो देखो, हो देखो, या हम्मे कहे लायक होई गई है। चार दिन का बेटी या हम्मे कहे लायक होई गई है। मारब ही लठिया लइका बियाड़े होई जाबू, बताई दिया इथ, अगर हमरे बारे में कौनो जबान हुमाज दिहू। हाँ, करे को तो करो और ना करे को तो आपन बाँट के अलगे होई जाओ। हमें कौनो फर्क नाई है, समझो कि नाई? हम करे खाए भरे बनाओ भरे खाई, तो आज एक घूँट चाय और एक कवर खाना खती मरी नाई जाई था। इतना हमरे जू जांगर बाटे, समझियो? बस जीजी बस, जवन कहियो तवन बहुत कहियो। अब एसे ज्यादा बर्दाश्त नाई है, एसे बर्दाश्त के बाहर होई गए है। जवन करे को जवन आपन करो, समझियो कि नाई? अब इतना ज्यादा तपता जनाओ ना, सास नाई हो, जेठान हो तो जेठान घत रहो, बताई देई है।